माई। का? यहाँ बाऊ, हम हेरत ही तोहका। अरे का, चल जाओ, हमें बताओ ना कि हम आवत ही। अरे त का नैहरे आवे लागब त बताउब का कि आई कि ना आई? का हमार घर नाई हौ का माई? घर हौ त बताए के आवत, त पानी दाना खाना पीना कुल व्यवस्था रहे ने। अरे। हमार बिटिया आवत आटई। हमरे गाँव से नेवता ग रहा माई। हाँ, रामायणे का। रामायणे का, त हम कहे चली खीर पूड़ी या सब्जी कोहड़ा का कुल मिले। हाँ, मिले तब बिटिया, काल्हो मिले, अजुओ मिले। हाँ, त इही बिना हम चली आए पूड़ी खाए बिना। खाए लो, चला खा ले, चला आज मेलो देख ले। मेलो देख लेबै। हाँ, और नजदीक के माई बियाह कई दे है, इही त फायदा बा। फायदा त जब मन तब गोड़ उठाई चल दे। भले चली आवत। और पता माई गाड़ी घोड़ा नाई करे के पड़त, पैदल ही धौकित है। और कहाँ कई परक बा? वही 1-2 कोस होए, तब हम चल देइत है अपन पर्स लइके, केहू कह देबै जात ही बाजार करे, तब एक दाईं नैहरे आइ चली जाबै। भले करत। हाँ, हे माई, कहत ही भौजइये दुनो एक्कई में हइन का अलगाइ गइन? नाही बिटिया, एक्कई में हइन, उन्हन दुनो का पटत जमत एक्कई में बाइन। हाँ, त का करे दुनो भौजाई एक्कई में हइन, अलगाइ दे, आपन आपन देखत जाए, का जिंदगी भर एक्कई में रही क्या? अब झगड़ा रगड़ा जब उन्हन में नाई होता त कैसे अलगाई दे? जब उन्हन में खुटबुट होए तब ते अलगाई दे। हे देख माई, खेत ओत बाटे ना त तीन हिस्सा करे। एक है तोहरउ करब। अरे एक है अपनउ करू। एक है तोहरउ करब। नाही, हमार का करबू, हम यहीं आउब ले जना उन्हन ले देही। अरे आजकल बिटियन का हक होत बिटिया। हाँ माई सही कहत है, कहाँ तय रहे, ऐसे महतारी सबके देई। आगाही मार मार जब दई देत है जमीन त बढ़िया बा। इहाँ बिटिये बिटियार हइन लड़ी लेत हइन तबउ नाई पावत हइन। नाई, हम आपन हिस्सा न लगाउब, न तोहार पहिले लगाउब। हाँ, हमार लगाए देहे। खेतवा तो हम लगाए, जिन लगाए, जौन हाईवेवा पे बाटइ, ओमे जरूर लगाए देहे। तब का? सोचत ही ओ कमात नाई है, उही खोल देबे दुकान सुकान अपन चलइही। तब का? पत्तरउ धइ दे माई, गोंटी खोलिही, बीड़ी सिगरेट चाय पान बेचिही तबउ चले। अरे उ तो चलबे करे बिटिया, आगे गाड़ी बढ़े। हाँ, देखत हऊ, ये सभी बहरे ना निकलत हइन कि आइब ननद रच के पानी दाना दई दे। अरे, उन्हन दबाए जात। दबाए जात हइन। एक नाते आवे के मन नाई कहते, माई, उ त तई जियत है, तब आई जाइत है। आ जय दिन हम जियत है, बिटिया आवा, उन्हन त पूछबे न करी। पूछबे न करी। जा कहू पानी दाना दे, ननद आई हइन। जो कह दे। ओइसे हमहिन हई छिनारी के रोज पहुँची रहब त खाऊ पानी दाना मिले। एन्नउ पानी देत देत उबियाइ गई होइहीं। हाँ, लइया मैं पानी दाना पी, हचक के खाई पी, अब इहीं रहब, एतना जल्दी अब जाब ना। कई परक बा, जब बुढ़िया हमार कहे त दौड़ के चल देबई। ओइसे पर्स लइके आई हई है, 300 रुपया के सेल में खरीद ले हई पर्स। एतने टेस में है कि का केहू जानत का 300 रुपया के हवई, आ हमरे हाथे में बा, एकर वैल्यू 3000 होइ गवा। अब भौजाई लोग यहीं देख लेही, सोलग जइहीं, तबे त टांग के अगवा करे है। आ यहीं भाभी ने हमरे लगा ऐसे बात करब, "भाभी हो, हे भाभी, पानी ओनी लइके जा।" परसियन करे मुँहा में नाई देबई। जौने देखिन ले कि केतने के लिहू, पूछ ले, कह दे 3000 का। का बताऊ का 300 में लेहे है सेल में। एतना निक पर्स बाटइ है, जैसे लागत मनीष मल्होत्रा डिजाइन करे हन। अरे चपका जाता टाई, कुल लोहा लक्कड़ लाग बा। इही पर्स बिना त नदिया गाड़े झगड़ा कइले हे रहे हम निबहुरा से। नंघाइ गए उही मार्केटे में, लेब त लेब। 150 के कहत रहन, "दइ दे, दइ दे," जना इनकर बाप लागे, "दइ दे 150 में।" हमें त हजारों रुपये के दे, तबउ लइ लेइत। बा कुछ नाहीं, हमें त का भवा, फैशन में झिलाउब त वैसे। हे पतोहू। का अम्मा, का चोकरत हू? अरे चोकरत है, हमार बिटिया कब के आई बैठी, ओका पानी ओनी न देत जाबू? बिटिया? हाँ। काकरा बिटिया टिटिया आई बा, आई है? ओ तो एक महीना में 10 दाईं पहुँची रहत हिन। तो का भय नियरे बाय आवत हत, काहे तू सभी दबाए जात हू, फाटे लागत है। ऐसे ना नियरे बाय जानू, पटाए रही ही तौ नहरा पे ही ना तो कई उठाऊ ही। हाँ, पटाए रहे, तू देखे रहू, पटाए रहे। हाँ, तब कने देखे त रहबै क्या रे, हरदम कोने अतरे हमरे लगे सोवै मावा, जगह त रहबै ना करा, चुई मुड़हिन तू सोवत रहू, फिसिर, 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 फिसिर करे रोज रोज हमार अंगुआई टूटी जाए, मन करे मारी हाथ से मुँह से फेसकुर फेंक दे। अरे तब का जवन तू सभी नैहरे में किहे हऊ, उहे जानत हू। अच्छा। हाँ, अपने हमरे बिटिया के लक्षणा लगावत हऊ। लक्षणा लगावत हऊ, अपने बिटिया के सफाई देबै करबू। जान लइके पानी पी ले, न ललत गड़ा बहाई है। अरे तो न देबू तो काहे के हम न देब का? तू सभी न देबू, नल गाड़ा बा, नल गाड़ा बा तो वह पानी लेके पी। जा धई दे लइके, बहुत तोरे जान। तबीयत खराब हो जाई तब ना देबू, हम सबके कहबू नल त गाड़ा बा है। ना तू ही के मारा, तू सभी आए, तोहार सब फाट गए। अच्छा, फाट गया बड़ा। तोहरे एहसास 10 दाई पहुँची रही तो फाटे न। इन्हें बने बने सब चपाए। अब ये पानी लेके ना आई, तोहे कब से हमार माई कहत तक पानी दे दे, पानी दे दे, त तू पानी ना दियत हू, तोहे हमका पानी लिया के दे चाहे ना। देखत है रे माई। अरे कहत है, तोहार बिटिया रोज पहुँची रहे, तोहरे बिटिया के पानी देबै। जब हम आई जाबै तब इनकर फाटी जाए, कहत है पानी दे दे, पानी दे दे, त पनिया ना देत ही है। बढ़िया है, जा पानी वानी लेके आओ जल्दी से। अच्छा, जा पानी लेके पी ला। लाली लगावत ही न रे राम हो, लगाई ले। लाली लगावे चली आई, नैहरे माई हो, छोड़ावे चाहे कि और गढ़ाई चाहे। काहे छोड़ाई? राड़ रेवा है, क्या छोड़ाई लेई? अच्छा, राड़े रेवा ऐसा लगा छोड़ावत है। तोरे माई तो काहे छितरात है जब हम सबे लगाई थे त? का रे माई, ऐसे ते कैसे नहीं रहत है इन्हन के संगे? तोन कहत है बड़ा पटत है, इन्हन अलगात नाई है। इन्हन के त अलगाए दे, बिचवा में है ही सही से देवाल नाई दे। ऊपर ले जाने इन्हन वहीं पर से यहीं पर ना आई पावे, जाने माई। उहे भवाब का दीदी, तोहरे की यहाँ तब इतना आइडिया लगावत हूँ। हमरे यहाँ का कराई हो, तोहरे के यहाँ कुटनी यही क्या? अच्छा चला, तू बड़ी नीक हऊ, देखत रहे। हे अम्मा, पैसा दे। पहले पानी लिया के दे, तब पैसा दे। अरे 2000 रुपया दे, उन्ने जे दिया ना, ना चाहे मेला देखे और के थक पैसा। हे भाई, हाँ? पैसा, पैसा जिन दे, कह दे, हमरे लगे जहरा खाए ना, कह दे, कह दे, कह दे। तो हमरे लगे जहरा खाए पैसा ना है, हम पैसा एक कौन देब? हमरे बिटिया के तू सभी पानी ना देत हो, तो हमसे पैसा दे। तुम लियाई अम्मा 20 रुपये का मूसक लेड़ी, मूसक दवाई, खाई ले मर गया, जहर ना आया है तो। अपने भाई बाप को दे दे जहर के मूसक दवाई। हमरे रहत अबे, हमरे माई के मारत हूँ, मूसक लेड़ी खियावत हूँ। ले, तहार ज्यादा। आई हा उहाँ हमरे दुआरे, हमारे से बहुत हेठ फानत हऊ है। देख माई, तोरे आगे हमका हाथ उठाई दीन हमरे ऊपर। तू ना उठाई दू हुआ, तोसे बड़ है, तू का करे उठाऊ? जुल्फी कटाए ले है हइन हो। जर जा, जा, जुल्फी कटाए ले हैं। तू जर जा, तू सोलग जा। हाँ, जरता ही रहत। हाँ, अब अन्हरे आँखी देखा तब पता चले। तब हम देखत है तोहार सब सूरत चेहरा जैसे तू सभी बात। कितना इन्हन नरकटी नहीं, तोर चश्मा निकाल लिहिन। हाँ, देखत नहीं है। बनवाए है तो निकाल ना लेबै क्या? दरे दरे चाटई जात हा, रान परोसी खिए चाटा ताटई। पता बा माई, परोसवा में फोन लगा लगा पोल लेत रही थे जाने। हाँ। सब कहथिन भौजइये बगलिए कहथिन, "अरे आई आई तोहर भौजी ही हमरे हियाँ चाटा थिन तब कौनो चीज के बन जाए घेर लेही। बैठी रहे जब लपाए ना।" हम तो चाटा थिन त है ये, का कहबू? ए माई, आय? इतना परसिया हिलाए, देखेस नाय भतरा काटी। ओकरे मुँह में चौंक दे है, तब नाय देखेस कि कही निक बाटा, देख माई निक बना। निक त बटबे की है। हाँ। अरे 3-4 हजार का होए। 3000 का रहा तब आई ने। हाँ। हम माई के का पता 150 में ले आई। 3000 के ले रहे माई। अरे भले ले लू, जहाँ जाबू तहाँ मनई कहे कितना बढ़िया पर्स बाटा, तब का ना। हीरा मोती लाग बा। माई, लेकिन मेरे को रुपया नाई ने, अब तय देबे जब ये भरब तब। हाँ, जाए लागू तो बताओ, हम भर दे। हाँ, चला ठीक बा। हाँ। ए माई रे, इन्हन के देख ऐसे चाल सहूर रहे ने, हाँ। तो इन्हन का लगाए दे। हाँ, ऐसे तो हम सब पानी दाना न दे हैं बिटिया, तो हम अलगे कह देब के। तब का ना, तब हम सबे अउबे इनके से भरोसे रहबे, आउ बनाऊ खाब अपन। तब का, अपन बनो, जय दिना रहत जाऊ, अपन बनवत खात जाऊ। चल जाए दे, इनकर भले जरियवा, एकई छोटकी भौजी त देबै के रे। हाँ, छोटकी त देबै के। तब का, ए बड़ी है न पदे में त बहुत इनकर रोब रहत है, देखे में भटनी है सहीन। आ छोटकी भौजी भल भइन से कैसे बा, वहाँ दौड़ी आए पानी दाना लइके। तब। मैं पकड़े रहू। जाई तनी बतियाए ले अगले बगले। जा बता। समाचे ना? हाँ। हाँ, समाज के रखे परसी के हमार। ठीक है। हाँ, जा, जा, नौकरानी है गई हाउ जंगरैतिन। ता दुलरिया ननद आई गई बा है ना, अब कुदबाई करबू। अरे, त इतना दूर से आए हैं, त पानी दाना ना दे का दीदी? ओइसे तहार गोड़ भुई नाई परा, तब गजब कूद कूद करत हुआ। सोचत हूँ कहीं कि काम काजी है हम ना, वैसे काम नाई करत, वैसे जंगरवा नाई चलत। दिन भर त करते रही थे, बरस लाइक भीतर तक गोरू के चलाऊ, खियाऊ, माजब, धोब, कुल त हमही करी थे। अच्छा, कहे ह पसारी काट लियावा, चूरा बिदा, उ नाई काई के लियावा, गिनावत हऊ हमें काम। हाँ, त तू बड़ बड़कवा हऊ, जा काट लियावा ना, ला तब मेरे लड़का बच्चा भा ने कऊ, तो हम जाई गाँव गाँव पसाढ़ा काटे। अच्छा, जौन हम कहबू ना करबू गा? ना करबू। जौन वही बुढ़िया चश्महिया कहे उहे करबू? हाँ, तो बुढ़िया चश्महिया हमें देता तो ओकर करत हई। का दे देता है या सोपत, हमारा आदमी कमाई कमाई देता, वही तो है देता है। हाँ, कमाई जना, कमाई देत है। जना उ कमाई के देता है तो है बहुत बड़का जनावत हो। हे देखा, ज्यादा कच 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 मत करे, जनी आए हैं उन्हें बनवा खियावे बाटे है। और पनीर मंगाए दू, उन्हें संझा के बनाई के दई देब, ठीक बा है? आग दई देबे, बढ़िया, उहे पनीर मंगाई दे उन्हें बिदा। बढ़िया आइन, मछरी बनाई दे उनका बिदा, मुर्गा बनाई दे, का करे पनीर बनाबू? कोकरस मलाई के पनीर खाई। लइ आओ भौजी, लइ आओ, हम जानत रहे तई पानी दाना लइके त उबई करबे। अल्लाह। अद्दा पहले खाई। और भौजी, हाल चाल ठीक बा? हाँ, हाल चाल ठीक बा। और बतावा? हमरो ठीक बा, हम कहे गाँव में रामायण होता, पूड़ी उड़ी मिले, चल जाई, आपन चली आए। चला ठीक बाटे, लड़कवन के लिए आए आई हो तू? लड़कवन नहीं, काल पूड़ी के दिने। हो, चार परक तो बा, दौड़त दौड़त चला आई। तब का ना। हाँ। उनकरे पापा कहे है आवे बिना ना। अच्छा। कहे है चला आए, हे भाभी। हाँ। कहत है कि मनतिन नाई क्या तो का ओकर करहा? अरे मानथिन, एको काम घरे करतिन नाई, अपना बिना इतना गहना गुरिया बनवाए हैं दीदी, और हम देखत हऊ यही एक पहिने है, हे वाला। कहाँ गहना गुरिया बनवाए बा, उ तो देखत हई छुच्छे टहरता। अरे एक डोरा नायब गटई में। सुनबू पहिले, कुल रखे हैं जानू, सोचथिन कि पहिनब सब देखे, तो वही बार बार ननद रानी यही मंगी ही। तबे कुल चुराए चुराए रखे हैं। जवान मोट का सिकड़ी बनवाए हैं ना, देखते ही दंग मार देबू। और सुनत ही अब बड़का भैया माई के पैसा नाई देता है 2 साल से। हाँ, नाई देते हैं, वो तो छोटका भैया कमात हैं जवन, वही घरे खर्चा चलत है। और बूढ़ा कहब कि अलगे होई भी ना, तो बुढ़िया का कहे, "नाही, बड़ बड़कवा है ना, संभार लेही।" आ हम माई से कहे तो माई अलगाए दे, माई तो कूदी बलगावे भी ने। माई के त ठीक बा, लगाए देबै। देखत हऊ, जैसे ही आए, वैसे ही न पानी पूछिन, न दाना, कर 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 करइ लागिन, चश्मा निकाल के धइ लिहिन। अरे हे भौजी, तै शांत रहू, हम माइक चढ़ाए बढ़ाए के ना अलघौजी कराए देत ही। तै माइक लइके रहे, छोटकी है, छोट छोटवार, अउ ओन्हई ने जब अलगाए देब तब समझ में आ, जौन पूरा भैया कमाई ले ले दाबत हईन। जब 2 साल से कमाई आपन पूरा देत नाई है न माई बाप के, त का करे बिना एक में हईन? हमार माई का करे, इनका एक में रखे बा? तब का ना, देखा तो 76 से हो आए हैं इन्हें, कुल एक एक पसैरी भात खात हैं। तब बतावा। एक काम करे भौजी ना, चली आऊ हमरे हियाँ, तई उहीं धान सान काटा जाए, नहीं चली जो अपने नैहरे, यहाँ जिन रह, उहीं कटवा कटवा करिवाई नहीं। हाँ। बतावा ला, हमरे छोटकी भौजी कानौ छुच्छई बा, रह जिया दाई, तोहे बिना बनवाए जाब ना, हम काने में एक बनवाए देबै। सही में, हला फ्रिज के पानी पी ले। पियत ही भाभी, तोर कान सान छुच्छे देखत ही, हमें निक, हमारा ही लैले है ना। अब पहिने है, लैले निक लागत है। जा दे दीदी, अबे पहिने रहा, काल जाबो अबे गाँव में ने। हाँ, गाँव में तो जाबे करबे है। हाँ, तब का। चिंता जिन कर, माई पैसा धरेन बाटई है, कुछ हम मिलाई देते, कुछ तोहू धरे हुआ, दाब दूब के निकारा झुमका बनवाई दे तोहका। ए दीदी, ज्यादा त नहीं, 2 लाख बस होए। 2 लाख रुपये कम चापे तोहे, चला हारौ बनवाए, नहीं ते काम करा, 1 लाख रुपया ना दइन आवा और 1 लाख रुपया जमा करके एफडी कई दे, 6-7 परसेंट ब्याज मिले और 1 लाख का 6-7 हजार रुपये तोहे मिले करे ना। सही में? तब का ना? ये दीदी, रोज तक तू, मतलब हमार कहीं मतलब आवत हूँ, कराए दे तू ना हमार। काहे ना कराए देबै है? चालाक बन के रहा। उ देखा कितनी चालाक बा, देखे में ऐसे लागत है खाली। अपने लड़किया बच्चा के बियाहे बिना अबहीं से सोच ले है, कुल कइ ले बा। तू ही घपोचड़े रह जाबू, रह जे ना, हम अलगौजी कराई 3-4 दिन, हम ना देखत रहा तू। हाँ, अम्मा वही। और दीदी ला पी ले पनिया, और के तो पुछवैया बा ना ई घरे में तोहार, जानू, तोहरे और हमरे सिवा। अच्छा, तोहरे हमरे सिवा। ज्यादा बोली मत मारा जानू कि नाई, मैं मुँह धई कुछ चाल लेब। जैसे ही आए माई के हाथ, एनहन दूनम खूब पटत, तबई नाई अलगात हईन। एनहन दूनम कौआ हकनी भई हईन। अबे कहाँ हम पनिया पिए? चापत हऊ है का जनी का? अरे कैसे तू बोलत हू? तोहरे बोली डोली पे ते कुकुरौ न गाड़ हिलाए तोहरे ओरी। कहो, हमार भाई आए रहा, 1 महीना होइ गवा, त कैसन मिठाइया निकाल के उनका दे देता हूँ? अरे त का भवा, आई है त पानी सानी न देई का? गुड़ घरे में ना रहा त हमके मिठाइये दे दी। जब बाहर त के सड़ाइब का? हम खाबै ना, हमार लड़कियन खाई ना, तू के हो तू मलकिन बने वाली? हे देखा दीदी, अबे एक टाइम कुल बाटे, जानू ना के मलकिन नाय बनाए बाटे, जौन घरे में आए सब खाए। छोटकी भौजी शांत रहो। कहो हे बड़की भौजी, गहना गुरिया कुल दाब दाब के तू बनवाए के धरे जाता हूँ, और पहिले भैया कमाई पूरा माई क देत रहन, अब तो उहउ नाई देतेन। का होत कुल कमैया? हम का जानी का होता कुल कमैया, देख तू ना गटाई छूछ बाई, एक एक करिए क धागा ना दा, दा कुंजिया, चला बक्सवा खोला। दा। कैसन बक्सवा खोला, हमार कुल छान मारबू का? हर महीने तोहरे बिटिया बेटवा के बर्थडे होए, हर महीनवा केक कटे, बौरान हउ है। उहइ हाल बा, कौनो चीज के कबहूँ जे आँखी नाई देखे रहत ना, रच के देखइ लागत है, त आग मूतइ लागत है। हे दीदी, अबे हम नैहरे में हगनही हगनही केक काटे रहिन, ससुरे में आइ के यही एतना रंगावत हिन, जैसे लागत है कि उ हमरे माई के सीधा पाए हैं, त रोज एक केक काटत हिन। तब का ना काटब त है, ये नहीं बोला रहे, इतना के छितरा होता का? हाँ, हमार का करे छितरा, केक खाए बिन मरी नाई जात है, जानू। अच्छा। हमरे खुदे दुकानी में कुल गांजा रहत है केक ओक। गांजा रहा है ना, तब तो लुलुआत हउ, घरे घरे आवत हउ, रोज नैहरे पहुँची हउ। अच्छा, ऐसे ही पहुँचब तोहर फाटा, ऐसे ही पहुँचब। हमारा घरे ऐसे ही रोज बर्थडे मने। हाँ, बर्थडे मने। खाए के अटतइ नाहीं ने। किरही होत जात है न, बर्थडे रोज मनता। अपना रोज शादी के सालगिरह मनइही, और लड़कियन के हर महीनवा केक कटे। अरे राम राम, आगी मूती मारे हइन एकदम। हम नई नवेली है, हमार कभो एनिवर्सरी नाई मनाई जात। इतना त शाहरुख खानो घरे ना होत होए। अच्छा, गए रहू जौनपुर में 40 मनाई के आए रहू है, देवर नाई बताए रहन का? का सोचत हू, न बतइही, तोहरे कहे में रही हो। हम मनावे बर्थडे सड्डे ना गए रहे जानू, गए रहे चेकअप करावे। चेकअप करावे गए रहे त का निकला? आ जवन रहा उ निकला। का रे भौजी, तोरे लड़के बच्चा नाई होत आटइ, अब 2 साल बियाह के होइ गवा, केतना दिन और मनई इंतजार करे? कैसे लड़किया होए, टीबी धरे बा जवन गए रहन चेक करावे, निकला रहा। टीबी कहाँ से धरे? हाँ, बढ़िया टीबिया नहीं। तू टीबिया आई जा जानू ना, जो 76 ठे पैदा करे, उन्होंने टीबिया आई जाए। इनकरे धरे तब वो एत लगती ना, लेकिन तई भौजी जरूरे लागत है, 2-4 साल से टीबी धरे डंगरान है। अच्छा, तू मोटान हउ हाथी भैया, ना अपने कहीं सब क्यों सोचत हउ कि हम एक ना ये कोल्हू होइ जाई सब। कबहू गत के बोलतू ना आई। ना बोलब गत का। तो का यहीं आई बैठी हो, हमरे सबके लगा लतराई चली जाऊ। हम ना लतराई। के बोलाएस, के बोलाएस तो हम अपने दुआरे बैठी है, तोहरे नाई। चला छोड़ा है, ए छोटकी भौजी। का? एके हमरे हियाँ कुकुर रही जाने। हाँ। ओका ना हमेशा कौरा फेंकी त दौड़ी आवे। एक दिन कौरई नाई आए त उहीं आपन गाँड़ रगड़ के बैठी रह गई। इतना दौड़ दौड़ाए, इतना दौड़ दौड़ाए चली जो गबई ना कि जब ले कौरवा नाई आए। गाँड़ जरा देखू, निकल ली। हाँ। हे भौजी, तहूँ चालाक बनतई, घपुच्चड़ है। उ देख आपन पूरा भविष्य बनैले, तउ तई इहीं की इहीं परी रह जाबे। लड़किया बच्चा होवाओ, तोरा वंश आगे बढ़ाई, लड़किया होवाओ, बेटवा होवाओ, बिटिया होवाओ। अरे दीदी। नहीं कुल तोर हिस्सा पूरा के ले। उ तो देखत है बावट चेंगा मोंगा होवा के धई जाता। हमें लागत पूरे भेंटवा पो नहीं के लड़के मन राज करिही। आ दीदी, जवन गन्हवाए रहत ही ना आपन पूरा बेडरूम ना कि का बताई। उनकरे बेडरूम में त हम ना जाइत, सही में गन्हात ही रहत है। तब भाई हम जब आइत है तब तोहरे ही लगे रही, तोहरे ही लगे सोइत है। तब का ना। छोटकी भौजी लड़किया बच्चा होवाओ, सीरियस ले हमरे बात के जाने। हाँ दीदी, ये तो भैया देखा था परदेस है, परदेस अब बोला ले नहीं तो हम चली जे परदेस देखा। अब मइया बाटइ हमार, ओनही के लड़किया बच्चा हन, खिलावता, कुल चीज करता, तोहार होइ जाए, तोहरो माया बढ़ जाए। तब का ना, मान जान होए लागे। मन नाई करत। उ तो ठीक है, तो नहीं बोलाइल, रुका हम फोन लगाई भैया कही थे ना चला आओ। हाँ, देखा आवत हन कि नहीं, कमात हन दीदी, नहीं भरोसे तो घर दुआर चलता। हे भौजी, हऊ खेतवा यार कहत ही ऊसर में बा, का होए, ओका बेच ओची नावत जना। अब का जानी अम्मा, अम्मा जाने, हम तो कभो खेते में गबाई नाई करी। आखिर ऊसर पूसर है, ओका का होए? हाँ। कह देता ही माई के बेच बाची ना भाई, पैसे आपन धरे रहे, तो ऐसे का आधा आधा बांट दे। हाँ, तब का ना। बा है, वैसे परती पड़ा बाटई है। उहे सोच जात बाटे ना, वहीं घर और बनवाए देवा जाए। यही पिछवाड़ा तो बा है, अपन घर दुआर बन जाए, सब अपन रही फैल के। हाँ, लेकिन वहीं के रहे जंगले में, उसरे में घर दुआर बन जाए, डरउ लागे वहीं लड़किया बच्चन के, कीड़ा बिच्छी हर चीज है के। आरी आरी कुल जंगल, बीच में उसर, के वहीं रहे। सोच जात बाटे ना, वहीं खूब बड़ा होटल खोल दे। आ जाए दे तू, वही हाल बाटे है कि बाप पदही न जाने, पूत शंख बजावे। खाए करता ही नहीं, होटल खोलता हूँ। आ दीदी, होई जाए। होई जाए ना, चला हम, तू चलक जा घरे में, कुछ बनवा चनवा, नाश्ता, उपमा उपमा बनाओ तुम, तोरे हाथे के निक लागत है। जाता ही हम माई से खुदे बतिया, अब कह देबे ने, खेतवा तो बेच के कुल भौजी के झुमका सुमका बनवाई दे। ठीक बा है। और पैसवा निकाल 1 लाख रुपया और मिलवा के तोका गहना गुरिया बनवा के तबे जाब। चला दीदी, अब तोहरे पर भरोसा करत हाँ, ठीक बा, चला कुछ बनावा। हाँ, चला। हाँ, चला। पनिया ले जाए पी भाई। अबे कहाँ पिए? ओ, पी ले। हाँ, पी ले। मिठाइया लग गए सब खाई। तोहरे बिना के पूछे? चला बताई त दिहिन जना 2 लाख रुपये धरे हइन। बतावला जब यही 2 लाख रुपये धरे हइन, त बड़की भौजी केतना धरे होए? ये सबे खूब दाब दाब के धरत हइन। एक हमार भतार बा, पता नाहीं कहिए समझे। कहत ही पैसा हमें देवा कर, हमरे हाथे में देवा कर। कहे का करबू, का चाहे, बतावा लेहे आई। ओकर नदिये गाड़ के त बतिये खाए दौड़त है। नैहरे में हमरे कुल चीज सिस्टम से बा, केतना अच्छा घर दुआर, हर चीज बन गवा बा, गहना गुरिया सब बनवावत हइन। आ हम छिनारी के नकली पे जूझत ही। आ चला 2 लाख रुपये धरे बा भौजी, त बहकाई बहकाई निकलवाई लेत ही है। हमहू अपन मिलवाई उलवाई के दुई तल्लवा अपन बढ़वाई के तीन तल्ला कई देबै ने। निचवा एक कुंडल लइत लगावे के दोनों में 30-40 हजार रुपये के लग जाए। आजकल त सरवा सोनउ मा आग लाग बा, इतना महंगा बाटे कि का बताई। चली देखी माई कहाँ गई। हे माई। का? कहत ही तइये बैठी है, घरे कौनो ख्याल ओयाल बात हो का कि नाई? का भै? का भै? बड़की भौजी तोका 2 साल से पैसा कौड़ी नाई देत हइन, कुल छोटकई भैया देता, भौजी देता, त छोटकी बिना तोर फर्ज नाई बनते कुछ सोचे। अब उहै मालकिन रही, उही के मारी हम नाई सोचे, हम कहा बड़ी है, उ जवन करे सब बड़ी है, कमाए के त देत नाई, नोका के था बिना मालकिन बने हऊ। मारे गहना गुरिया कुल बनवाई बनवाई ने कुल धई लेहे बाटे, अब हाई से बिटिया बेटवा बिना धई लेहे बा। और तू छोटकी बिना कुछ सोचत नाई हऊ है, कम से कम उहो भौजी के त बनवाई दे। देखत है माई ओकर कान ओन एकदम छूछ बाटई है। अब भले बताए देत हऊ, अब उही के बारे में हमहू सोचत है, अब उही के हमहू बनवाओ। हाँ, कम से कम पैसा भेजत भैया त कुछ बचाए के ओकरे बारे में सोचे। नाहीं, अब ओके बारे में सोचत है, अब ओका बनवाओ, वो अब उहाँ के खूब पुजलुक होइ गई है। हे माई रे। हाँ? ओसी पूछे भौजी से ना, कहत आटे कि हम 2 लाख रुपये धरे हई। अच्छा। हाँ, त 2 लाख रुपये जब धरे हईन, त तहूँ कुछ मिलाए के बनवाए देउ माई। हमरा उ बारे में सोचे। तो हम झुमका बनवाए दे। हाँ, हम बनवाए दे है। हाँ, चलो। नहीं तो जौन झुमको बनवाए है दुई तल्लवा, उही में एक एक तल्ला और बढ़वाए दे। चला, ठीक। हम सोचत हई माई, ओका बढ़वावत बढ़वावत जब ले तै जिए न 10 तल्ला कई दे। हाँ, बढ़िया। ऐसे पहिनी हेंगे लावे, ऐसे झटक दे, पीछे बन्हाए जाए। हाँ, हाँ। ना? हाँ। केहू बगले खड़ा रहे, उही मार दे, गटाई में लपटाई जाए। लपटाई जाए, तब का? हाँ। 10 तल्ला कई दे ओका माई। सुनात ही नाई बा हई है। अच्छा, आई है ने आग लगावे, हमरे सबके बीचे में देवाल मरवावे, 10 तल्ला के झुमका बनवाई ही। अबे ये जानत नाई है कि हम सुनत ही है। हाँ, ओका बनवाए देब, तोहक बनवाओ, ओका छोटकियो के बनवाओ। हाँ, बड़की के नाई, कुछ नाई। नाही, बड़की तो बनवाए के अपना कुल माले मस्त भई बा। हाँ, चल ठीक बा, आउ उपमा बनाब, चल खाई ले। चला बनाब, खाए लेत है। आओ, चल उपमा बनावत हई, कहिए खाए पिए में तेज रहे चाहे तो डंगराई गई है एकदम। आओ। जात हईन घरे में, अब हम बताई थे का, बहुत बढ़ गई। कैसन दीदी, ऐस का झाँकत हऊ? कुछ नहीं झाँकत ही, ये तोरे दुलरिया ननद का कार्यक्रम सुनत ही। कार्यक्रम? हाँ, वो बतावत ही ने, बड़बड़ात ही ने, चलत है इन्हें बताइब। अरे बाप रे बाप, भौजी देखा, चोराई पचराई की केतना आइटम पाइटम कुल धरे बा, अंदरई अंदरई दाबत है ना। हे, खबरदार से जाऊ हमार कुछ छू तू। अरे लइया बा खाई। काऊ खाई? हमार हवे, तोहार नाई हवे। नेता जिन बना, जानू कि नाई? कबहू तोहरे अंदर ई नियत नाई भे ननद आई बा, काऊ दई दे, खाए पी ले, बखान जाइते। हाँ, इहे अंद कंद दिहू, हम ना खाबा, ई तोहरे बस का बा, खा। कैसन हमरे बस का बा है, पौतो तो ना होबू। हम ना खाबे, काली धरब झुराई के त आई हऊ, हम आई दे अंद कंद। अच्छा, तोड़ चुकी हऊ। हम ना तोड़े हई। हाँ, सड़ा रहा है। सड़ा रहा। छी, हे किरौना पर अब दीदी देखत हूँ। चला हटा, हम और माई जाता ही मार्केट। ए? हमइ सबके जरूरी काम बाटइ है। कैसन जरूरी काम बा? जाना तइ 10 तल्ला झुमका बनवावे जाता हूँ। सुने रहे वही नीमित पेड़ के लगे। हम आवत रहे हैं पानी लेवे। सुन लिहू त का करी, सुन लिहू तो सुन लिहू। आ तू कैसन आई है वहाँ आग लगावे? निकल जा हमरे घरे से। निकल जा ए भौजी, पैसवा लियाइ के दे जौन कहे रहे। ला ननद। पूरा बा 1 लाख रुपया ना? हाँ, बाटइ है। वाह, गरीब बनत हो हमरे सामने। अरे, तो जैसे तू बनवाए बनवाए रखे हो, वैसे हम पैसा ना रख सकित? कहो दीदी, तोहई बताऊ। आ काहे ना रख सकतू? छुआ जिन, इतनी तोहर औकात नाहीं छुए के, तोहर भतार त भेजत रखत हू। अच्छा, हमार औकात नाहीं बा, हमार निकालब ना, तकिए कनवा एक होई जाए। अरे राम रे, हाँ। आई निकाला। निकालब। अखिए कनवा, ए भौजी, देखी तोर कनवा। नहीं ते काम कर, हमरे संगे चल। हाँ, ई बात सही कहा। तब का ना, डाल के देख लेबै, जा तक नहीं अच्छे से नान खोई जाए, तब तोरे ऊपर जौन झुमका बन जमे, उहे बनाओ। चल। चल। कहाँ जात जात इनका भी तो झुमका लेवाई, अपना भी 10 तल्ला लेवाई। हमार 10 तल्लवा सुन लू, इनकर नाई सुनू का? तो सुन ही ले, जात ही अपने भौजी के झुमका बनवावई। इनकर चाल सहूर नीक बत बनवाई देत ही, थोड़क हम लगाई देब, थोड़क माई। ई पैसा के दे रहा? ई पैसा हमार भतार कमाई दे रहा, और के दे? तो हमरा भतार बुढ़िया के देता है, तोहरा भतार बुढ़िया के देता है। अब तोहर भतार बुढ़िया के नाई देता। चल रे, आओ। अरे राम हो, जाता ही झुमका बनवावे, अब हमहू अलगे हो जाबे ने, कैले जाई अपने मनमानी। ओ आई हाई नहीं पटारन बिया है कि वो 10 भाई पहुंची रही, 10 भाई पहुंची रही, इनका 10 तल्ला का झुमका बनवा देता है बुढ़िया। मन कर तो इन्हें ढोकरा चाप दी, मर जाए। बढ़िया, मर जाए, सुधो तेरा ही ने खराब, ऐसा रही ही ते।